भइया, हमके सबसे ज्यादा गुस्सा और तकलीफ त तब होत है, जब केहू आदमी मोहे पे कहत, "अरे यार, तू त आपन आदमी है, तू त घरे का आदमी है, तू बेगाना मत समझे।" लेकिन उहे भइया पीठ के पीछे चाल खेले लागत है। अगर यकीन न होय, त केहू के नाते रिश्तेदारी साथे चला जा, केहू के तिलक बरच्छा में चला जा, केहू के बियाहे शादी में चला जा, विदाई के समय भइया सामने वाले रिश्तेदार से अपने घरे वालन के, अपने भाई के, अपने खास रिश्तेदारन के 500 के नोट वाला लिफाफा देवाए और बाकी लोग के भइया 200-200 वाला लिफाफा। काहे भइया, इहाँ आपन और गैर अंतर होइ गया है? और भइया, एमन सबसे बड़ा गांडचाली करत है अगुआ सार, जाना। विदाई के पैसा से कुर्ता, कोट, टाई, जूता पहिन के सरऊ अपने आप के दिन भर नेतागिरी रेलत हेन। संझा के चिन्हावे लगही, "भइया, ई तोहार समधी हन, इन्हें 500 द, ई लड़िका के चचा हन, इन्हें 500 द, ई लड़िका के सग्गई जीजा हन, इन्हें 500 द, ई उनकर छोट भाई है, उन्हें 500 द, बाकी लोग के 200-200 द।" काहे भइया, जब तोहरे गाड़ी में दम नाही रहा, त काहे बाकी लोग के बोलाए ले? उनके घरवे वालन के बोलाए के उन्हें 500 देता, 5000 देता, 50,000 देता, केउ बोले वाला रहा? बाकी लोग के काहे बोलाया? आय? भइया, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा लोगन तक पहुँचावा, जे अइसन करत है, जाना? पागल सारे।